हम चलबे तोहरे पेरेंट्स मीटिंग में, तू चिंता ना करा बेटवा, हम चलबे। हमरे कौनो बवासीर नहीं है कि हमें चले में प्रॉब्लम है। हम इहो ना तू टेंशन लेहा कि हमें अंग्रेजी बोले नहीं आवत, हमें खूब अच्छे से अंग्रेजी बोले आवत है। ए मम्मी, सुना तो, तू ना चला हुआँ हमार इज्जत मटियामेट करावे का, बेइज्जती करेबू हुआँ, कुछ उल्टा सीधा बक के आए जाबू धमाका कई के। पूरा हुआँ क्लास में लड़िके हँसिहैं, इंग्लिश मीडियम स्कूल है मम्मी, हुआँ जेका बहुत अच्छे से अंग्रेजी बोले आवत है, वह बोलत है। तोहसे ज्यादा अंग्रेजी हम्मे आवत है, जाने कल्लू, तोहरे कुल खानदान से ज्यादा आवत है। हमहू अंग्रेजी स्कूल में तो नाई पढ़ी रहे, लेकिन इंग्लिश मीडियम स्कूल के बगले हमार घर रहा, और जौन स्कूल में हम पढ़त रहेन ना, वही स्कूल के बगल में इंग्लिश मीडियम स्कूल रहा। तो मनई कहत ना कि संगत के असर पड़त है। हमरे आस पास स्कूल और घर के पास रहे से ना, हमार ई रहा कि हमें अंग्रेजी के माहौल पूरा मिल गया है। हमें अंग्रेजी आवत है। My name is Dakhinaha and my son name is Kallu, my husband name is Nirahua. Mummy, ई कौनो माहौल के बात ही नाई होत है कि ई माहौल के बात ही है। ये माहौल से जौन है सीख लेबू। इंग्लिश बोले के लिए प्रैक्टिस करे के पड़त, या तू अंग्रेजी में तोहसे केहू बातचीत करे तब। और जौन तू दुई चार शब्द बोल के सुनाए दिहू ना, ई तो रटी रटाई इंग्लिश है। हुआँ मैडम जब प्रश्नोत्तर करिहें तब का करबू? तुका हमरे अंग्रेजी पर भरोसा नाई ना, तो पापा के पता है, पापा तो तोहरे अच्छी कंपनी में नौकरी करत हैं और फर्स्ट क्लास अंग्रेजी बोलत हैं, तो पापा का ले जाओ। मम्मी, पापा का भेजब खतरा से खाली नाई है। हुआँ ना, जौन हमार टीचर यहाँ, वह बहुत सुंदर यहाँ। तो हम चलबे। अगर हुआँ लेडीज टीचर यह सुंदर यह, तो हुआँ तोरे पापा का कौनो जरूरत ही नाई, हुआँ हम चलब। नाहीं, हम चलत है बेटवा, चलबे करबे। ना, ना, तुहें जाए के जरूरत ही नाई ना। हम ई सोचत ही कि जैसे तुहू चले चला, हमहू चले चली, मोटरसाइकिल पर कल्लुओ का बैठा ला, तीनों जने चले चलबे। ऐसे यह हो जाए कि इनके पेरेंट्स मीटिंग अटेंड हो जाए, अंग्रेजी बोले वाला काम तू कर लेबे, और हम चलबे जब, तो हम यह देख लेब कि कौनो सुंदर टीचर है तो तुहसे फालतू बकवास तो ना ओसे कह के आया तू, फालतू बात तो ना कह के आया। अब तो डबल धमाका होए। एक काम करा, तू दूनो जने ना जा, हुआँ कौनो बहुत जरूरी ना है ना। हम मैडम से कह देब कि हमार मम्मी पापा गाँव गवा हैं। अबे तक तो तोहरे स्कूल में जाब बहुत जरूरी रहा है, और अब तू कहत हा कि जाब कौनो जरूरी ना है ना। आखिर एक पटरी पर हो जा। वैसे मम्मी, हम देखेन ना, मोबाइल पर मैसेज आएगा रहा, पेरेंट्स मीटिंग कैंसिल हो गया है, मौसम बहुत खराब है, यह वजह से। मैडम कहे हैं कि हम फोन करके घरे बात कर लेबे गार्जियनन से। वाह बेटा वाह, कतने बहानेबाजी तू कइ लेत है, हैं? आज तो कल्लू के बप्पा एक काम करा, गाड़ी निकारा, चाहे मीटिंग होए या ना होए, चाहे ये चले ना चले, हमहू तुहू मिल के आवा जाए। और इनके जितनी कारस्तानी है, सब हमहू तुहू बतावा जाए। बहानेबाजी ना है मम्मा। अरे चला, जैसे क औलाद तैसन तो रहबे, जैसे तोहार बपवा 70 बहाना बनावत है, मनई एक झूठ छुपावे खातिर 100 झूठ बनावत है, वैसे तोहरो आदतिया कौनो कुला खानदनवा से अलग थोड़ी होब्या। तू हर बात में हमरे कुल खानदान पर काहे के चढ़ जात हो, हमरे ना समझ में। बेटवा तोहार तुका पेरेंट्स मीटिंग में ना ले जावा चाहता है और परेशान हम्मे करत यह। आज पेरेंट्स मीटिंग में हम जाब तो जाब, और बिना सब कुछ कहे आउब ना। आज बिना धमाका भए बात बने का नाई है, जौन मेर हमार मम्मी भड़की यहाँ भैया कि पेरेंट्स मीटिंग न होइगे, जीव के काला नासा इनके सामने हम आए के कह देन पेरेंट्स मीटिंग, पेरेंट्स मीटिंग। धमाका वाली बात ही नाइन बेटवा, बिना कुछ कहे, बिना कुछ बताए काम नाय बने वाला है ना। जब तू अबहीं इतना छल कपट करत है, इतना बात बनाए रहा है, तो काल कदा जब बियाहवा करबे तो जैसे महतरिया तोहार परेशान ही तोहरे बाप से, ऐसे तू वहू का परेशान करबे, हमरे पतोहियो का यही लिए हम आगे के झंझट आजे खतम कइ देवा चाहित ही। अबहिने तुहें सुधार दी ताकि तू आगे झूठा उठा ना हुआ।